दवाइया पियो अम्मा? हाँ भैया, पिए है दवाइया। तो अब आराम बाय? हाँ भैया, हाँ, आराम बाय। ओ मलकिन, खाना वाना देहे रहू माई का कि वैसे दवाइये खाली पियाए दिहू? खाए तो रही दुइ ठो सब्जी, एक ठी रोटी। हाँ? अच्छा, देखाए के आया, डॉक्टर का कहे हैं? डॉक्टर ये कहे हैं कि दवाई दई दे है, एक आध हफ्ता खवावा, ओकरे बाद आराम ना होए तो ऑपरेशन कराए दिहा लाई के। तो पैसवा कहाँ बा ऑपरेशन करावे का? कुछ नाय तो 10-20 हजार जरूर ही लागे। अरे नाय पैसा बा तो पैसा के जुगाड़ करे के पड़े। अब ऐसे थोड़ा अपने माई को मराई दियब हम। माई, तू टेंशन ना लिहू, अबहीं हम जिंदा हई, तुहें कौनो परेशानी ना होए दियब। सुइया दवाइया तो करौते हई, अगर सुई दवाई से आराम ना होए तो हम चाहे जहाँ से कर्जा उधार लइके हम तोहार ऑपरेशन कराउब। ठीक होइ जाबू तब वही लागे हम चला जाब परदेस, हम कर्जा भर दियब। अच्छा। अच्छा ठीक बा माई, त दवाइया खाए है, अब आराम कर, आ हम जाई तनी पैसा के जुगाड़ कइ लाई, काहे से ऑपरेशनवा करावे के जरूरी बा। अच्छा मलकिन, अब हम जात हई पैसा के जुगाड़ करे, और तू माई के ख्याल रखी। कवन ख्याल रखे के बा? दवाई खाई ले हई, ओलर के सोई जाए, ओलर के अम्मा सोई जा। चले हमहू अपन काम धंधा देखी कि इनके माई के बैठ के रखाउब यहीं। बस बहुत बिटियावा बिटियावा करत हिन, नाय कहती हैं कि लावा बलाई ले, दुइ चार दिन चली आवे, कुछ कराए धराए लिए। अरे हई हो जिज्जी। के हुआ बहिनी? अरे हम दखिनहा जिज्जी, दखिनहा। रुकी रहा बहिनी, आवत हई। क्या से हो दखिनहा बहिनी, आज हमरे वारी ऊपर आए परी? अरे जिज्जी, सुनेन तोहरे बूढ़ा क तबीयत खराब बा, हम कहन चली तिनची हाल चाल लेहे आई। हाँ बहिनी, खराब ही तो बा, परेशान है तिनची तिनची। अच्छा बैठा बैठा, काहे खड़ी है? कहो जिज्जी, सुनेन ढेर परेशान है। चटकीला कहत रही कि जाने ऑपरेशन ऑपरेशन करवावे के बाटे। हाँ बहिनी, करावे के त बाय। डॉक्टर दवाइया देहे हैं, ना आराम होए तो फिर ऑपरेशनवा करावे के पड़ी। चला कहाँ यहाँ भगवान बड़की जिज्जी, ठीक होइ जातिन बूढ़ा कौनो खान, बेचारो नीक रहथिन तो दुआरे मोहरे कम से कम बैठ के दुआरे मोहर रखावथिन। हाँ बहिनी, ई तो हइये बाटे। आ जेतना रखावतिन ना, ओसे ज्यादा बरबराथिन बहिनी। अरे जिज्जी, सबके घर के बूढ़ पुरानियन का इहे हाल बाटे। बुढ़ौतिन तो बुढ़वन के और ज्यादा ताकत होइ जात है। खाली बोलाइन की ताई बहिनी, करे के ताई नाय। खाली बोलिहैं, करिहैं ना। आ का करे जिज्जी, सारी जिंदगिया करते तो बीती बा उनके सबके, बुढ़ौती में करिहैं। हाँ मुला बहिनी, हम कही जब ना करे के रहा तो बोलबो ना करे। अरे तो जानतू ना जिज्जी, कहाँ बूढ़ पुरानियन का जीव मानत है। कहो बड़की जिज्जी, फुरे तोहरे बूढ़ा का ऑपरेशन होए? आ होबे करे बहिनी, जब ना ठीक अइहैं तो। त कहो जिज्जी, ऑपरेशन में तो बड़ी रुपया लागत है, कहाँ से लउबो एतनी रुपया? अरे उनका बेटउआ बाय ना, कहूँ से कर्जा उधार लइके अउबे करिहैं। हाँ तो रहे माई तोरी ताई जात है कर्जा आने, गवा है कहूँ बहिनी। हाँ, कर्जा लिया तब के तुही भरबो करा। भराइन तो परे बहिनी, जब लेइहैं तो भरे न परे। तब के बड़की जिज्जी एक बात और बाटे, एतना दिन से बड़कऊ आके बैठा है घरे, जब कमाए जाबे न करिहैं तो कहाँ से पैसा रहे? अन्ना पैसा रहे त कर्जा लेइन के परे। अरे बहिनी, अपने माई छोड़ के जइहैं उछिन्नी गाड़ू? कहत रहे हमरे माई के तबीयत ना ठीक बा, भाई हम जाब ना। कहिए से कहत है बहिनी, चला जा बम्बई, चला जा, लेकिन जब कहाँ अपने माई के छोड़ के इनका जाए के मन कहत हुए। हमरे सबके देखत है जिज्जी, 3-3, 4-4 साल देखाई नाय पड़ते घरे, रुपया भले भेज दिए। अरे ये उछिन्नी गाड़ू जइहैं, ये छवो महीना ना टिकते अपने माई के छोड़ के। छोड़ा जिज्जी, जब अपने मनहिन का करे के बात। अरे बहिनी, मैं उनका बेटवा हुए, उनका माई हुए, चाहे सुई दवाई करावे, चाहे कर्जा लेके ऑपरेशन करावे, कहे सुने में हमरे तो हइये ना आया है, जौन मन कहे तवन करे। अरे हाँ जिज्जी, का करबई करबू। अच्छा ठीक बा, फिर चलत है जिज्जी, आओ कहियो फिर। चला बहिनी, आवा जावा करा तिनची, तोहरे सब जनी आ जात हू तो हमरो जीवन होइ जात है। ना ये बुढ़िया के बोली सुन सुन हमार मूड खराब भरा है बहिनी। नाही नाही जिज्जी, टेम मिले तो जरूर हम आउब। अच्छा चल थाई जिज्जी, गोड़ धरी। खुश रहा बहिनी, जिया नीके रहा। का है उछिन्नी गाड़ू कर्जा काढ़े, ये नहीं ये है, और केउ जने ना यहाँ कर्जा पाती लियकता है। इन्हें कुल गर्जी बा, जाए कर्जा लइके आवे, अपने माई का ऑपरेशन करावे, सुई दवाई करावे, तब के कुल कर्जा ये नहीं भरे। और केउ थोड़ा भरे जाए। आई उखाड़ी पारे, जवन मन कहे तवन करे, हमसे कौनो मतलब नाई ना, हम कुछ बोलबई ना करब। का बोलबई करी, जब हमार कहा करबई ना करते तो का बोली? चला भैया, जौने कामे से आए रहन, काम हमार पूरा होइगा, अब चली घरे। बिरन भैया अइहैं या नवैया हो, सवनवा मा ना जइबो ननदी, ना जइबो ननदी हो, ना जइबो ननदी, सवनवा में ना जइबो। बीरन भैया अइहैं या ना वैया हो, सवनवा मना जबै ननदी। लागत बा हमरे माई का आराम होइगा का? माई? का भैया? का रे माई, अब आराम बताई का? हाँ भैया, आराम त बा, लेकिन यही धुकधुकिया पर तिनची तिनची पीरा करत है। तब का गौनई गावे बैठी है, आराम नाई करे का? अरे भैया, वल्ले वल्ले हमार जीव अतकात है। तिनची गावा बजावा करी थी, बोला करी, टहरा घूमा करी, त जीव नीक रहत है। और मरीज यस परी रहब त और बीमार होइ जाब हम। अच्छा चल ठीक बा माई, डॉक्टर बताए हैं कि बिना ऑपरेशन कराए ठिकाबी ना तैं। तो हने ले माई, अपने दोस्त से 20,000 उधार लइके आए हैं, बस 2-4 दिन मा चलब, तोर ऑपरेशन कराए दियब, तो हमेशा के ताईं एकदम भली चंगी होइ जाए। हने ले पैसा लइ जाके सुरक्षित धई दे, जब जहिया चला जाए वहिया काम लागे तब लइ लियब। ठीक बा भैया, लावा धइ आई। लाई चला बुढ़ंचा, लाई चला, धरा लुकवाए के। हाँ, इनका उछिन्नी गाड़ू के देखा, अब्बे हम मांग ली थी, तो हमरी ताईं इनके सवो पचासा ना निकरत है। हाँ, अब अपने माई ताईं 20,000 रुपया कर्जा ले आए का जानी कहाँ से। रहो छन्नी गाड़ू, तुहूँ हम बताई थी। धइ आयन भैया। ठीक बा माई, अब हम चलत हई, जाए कुछ खेती वेती काम देख ली, ओकरे बाद बिहान परसों ले चलब ऑपरेशन कराई दिए। ठीक बा भैया, जा पहिले कुछ खाए पी लिया, जा देखा मोटकी कुछ बनाए हुए, कह दिया परस दिए खाए लिया तब जाया। अरे अम्मा, हम खाए पी लेब, तू टेंशन ना करा, तू आराम करा। उछिन्नी गाड़ू नाही त माई के ताईं 20,000 रुपया लाए के धरे हैं। बुढ़ंचा के देखा, भला लुकवाए के लाए के धई दिही कुल रुपया सिर जी के। लुकवावा बूढ़ा रुपया लुकवावा। हाँ, चल थई लइके जा और धई दिया कुल रुपया। देखित कैसे ऑपरेशन करावत ही बूढ़ा। देखा केतना कोने में लुकवाए बा बुढ़िया रुपया। दुआरा में कुर्ता धरे बा, कुर्ता में रुपया धरे बा, पन्नी में लपेट के, कागजा में लपेट के तब धरे बा। अरे बूढ़ा, तू गाड़ के धई दे होतू तब हम पाई जाइत। हाँ भाई, हमका जानतू ना। ए हाँ, निकाल लिहन कुल रुपया, 20,000। ले चल थई धई दिया बक्सा में अपने। अब करावे अपने माई के दवाई सुई, करावे ऑपरेशन। आहा, अबहीं तो जाए के हमार करिया जुड़ान। अच्छा भा बुढ़िया देखिस ही नाय। 20,000 लुकवाए के धइल है, अब कौनो टेंशन नाय न हमका। ई, देखिए के फोन आएगा। हेलो, हाँ भैया। और दीदी भले है, हाल चाल सब ठीक बा? हाँ भैया, हाल चाल सब बढ़िया बा, आपन सुनावा, माई वाई भले हैं? हाँ अरे दीदी, माई वाई सब भले हैं। ए दीदी, दादा एक ठो भैंस खरीदवइया हैं, तो कहत रहे कुछ पैसा के व्यवस्था हुआ तो कई देती, बा तोहरे लगा कुछ रुपया? हिया भैया, हमरे लगा 20,000 बा, कहा तो 20,000 दे दी। चला ठीक बा दीदी, चाहत तो रहा 40,000, लेकिन अब 20 ही देती है तो 20 दे दिया। चला ठीक बा भैया, आवा 20,000 ले जा, फिर की जान जुगाड़ हो जाए कहियो तो 20,000 और दे दिया। ठीक बा दीदी, फिर फोनवा धरत हई, हम बिहान आउब। चला ठीक बा भैया, धरा फोनवा, ना केहू सुन ले हमार बुढ़िया उढ़िया तो बताई देइहैं झिनकू बापा से। माई रे, ए माई। का बा भैया? ए माई, डॉक्टर फोन किहे रहे, कहिन कि आज चला आवा, ऑपरेशनवा कई दी। तो जा पैसवा निकाल लाव, आओ चली भर्ती कई दी तहिका। ऑपरेशनवा कराई दी, छुट्टी पाई, हमहू जाई बम्बई। अच्छा ठीक बा भैया, रह जा, लइके आवत है पैसवा। माई के ऑपरेशन कराई दी, बियरन बैठुआई दी, और खाद वाद डार दी खेते में, तब वही लागे बम्बई जाई। तौने मटकी के खाली खेत सींचे सींचे के रहे। ए भैया, ए भैया, भैया रे। अरे का होई गा रे माई, काहे चिल्लात है? अरे भैया, 20,000 वही झोरवा में धरे रहन, पन्नी में धरे रहन, तब के कागज में लपेटे रहन, तब के फिर पन्नी में धरे रहन, तब के अपने वही कुर्तवा में डाल दिहे रहन, कुर्तवा झोरा में धरे रहन, झोरवा खुटिया पे टांगे रहन, लेकिन ये वही जाए के देखा था, वहाँ पैसवा ही ना आई ना। पैसवा ही ना आई ना? ई का कहत है माई? अरे भैया, हम सही कहत हई, एक्को रुपया ना आई ना वहाँ। अरे मोरी माई हो, ई कैसे होई गा रे माई? जब तक वहीं धरे रहे तब कहाँ होई गा पैसवा? का रे माई, ई कैसे होई गा? जब तक धरे रहे तो कैसे पैसवा गायब होई गा? तो भूला जात ना गए ना कहूँ अंदर धरे दे हो। अरे नहीं भैया, हम कहूँ ना धरे रहन, वही धरे रहन। अच्छा, रहे जमाई जाई, हम मटकी सोची की जान हो कौन धरे हुए। हाँ, जा भैया, ये खत्म। मटकी, ए मटकी। आवाज चिल्लाता है कब से? अरे मटकी, ई बताओ, जौन 20,000 रुपया हम उधार लेके आए हैं अपने दोस्त से मांग के, उ पैसा कहाँ उधार दे हैं? दे रहे हैं अपने मालिक का, तब हमसे पूछा था। अरे मटकी, माई का जानी कहाँ धरे रही झोरा में, कहाँ तो पैसवा ना मिलत बा। अरे तो कहाँ से मिले, जब अपने बिटिया को उठाए के दे दे हैं तो। ई का कहत है मटकी? हाँ, हाँ, हम सही कहत हई। तोहार माई कमी नाई है, बलाए रही अपने बिटिया का, आ कल्ले में 20,000 रुपया उन्हीं थम्हाए दिही, लेके गई। झूठ तो ना बोलत है त मटकी? का झूठ बोलत है? पूछ लिया। ठीक बा, जात हई मटकब, अगर बात सही न निकरे ना तब तोहार बताई। हाँ, जा, जा, पूछा बा, खुदे पता चले। जा हैया काटू, हमार जीव बचा कौनो खान, कौनो थोड़ा देखे यहाँ हमका पैसवा धरत की जानी जाबा। हाँ बहिनी, हाँ, आराम बाय। अरे माई, का बताई, कल यहाँ सोचे रहन चली आउब तनिका देखे, तवन हमरे बूढ़ा परेशान होई गई रही, पेट वेट झरत रहा, लू का लाग गए रहा, घामे में गई रही, ओही मारा ना आए पाएन। अब बिहान मौका निकाल के जरूर हम आउब। नहीं, नहीं बहिनी, आराम तो बाय। मुला डॉक्टर कहे हैं ऑपरेशनवा कराई लेबू तो एकदम बढ़िया से ठीक होई जाबू। तब उहे भैया बिहान लेके जइहैं ऑपरेशन करावे। ठीक बा माई, तब अस्पतालवा में चली आउब, वहीं दुई चार दिन रहब। बतलावा नहीं वही बिटिया से अपने दिन रात। हे बहिनी, धर फोनवा, तोर भैया का जानी काव कहत बा। का बा भैया, कुछ कहे हा? अरे माई, तई बताओ, रुपया हम तोरी ताए उधार मांग के लइके आए रहन कि तोरी बिटिया की ताए? गयन हम तोहरी ताए हुआँ अपने दोस्त से कर्जा लइके आयन कि अपने माई का ऑपरेशन कराई ली। हम तोहरी ताई मरा जात हई और तू अपनी बिटिया के ताई मरी जाती है। अरे भैया, भवा का? चुप रहा अम्मा, बस करा, बहुत कई होई गवा। का भवा का? ए भैया, काहे हमरे ऊपर बिगड़त है? हम काव केहे हई? काव केहे हो? अबहीं कहत यहाँ काव केहे हई? 20,000 रुपया अपने बिटिया के पखिया पहुँचाए दियो, और तो के कहत यहाँ पैसा हेराई गा? ओ ही रे मोरी मैया, अरे भैया, हम गंगा माई कसम खात हई, हम बिटिया के यहाँ पैसा ना भेजवाए हैं। चुप रहा माई, अब ज्यादा बोला ना, एकदम मूड हमार खराब बा। कौनो खान 20,000 हम अपने दोस्त से मांग के लइके आए रहन हैं, और तू हो गंवाए के बैठी गई। वैसे यही जमाना में केहू मांगे पैसा नाहीं दियत बा। अब बतावा, अब हम कहाँ से हम तोहार ऑपरेशन करवाई? या लेकिन भैया, हम नाहीं देहे है पैसा तोहरे बहिनिया का, चाहे वैसे तू खुदे पूछ लिया। अरे भैया, हमरे बतिया के विश्वास कर, हम नाहीं देहे है ई पैसवा। लागत बा हमहू के जाए के परे, जाए तिनची अगिया में घिया छोड़ आई। कोहा बूढ़ा, ई बतावा, नाहीं देहे हो अपने बिटिया के पैसवा त का होइगा? उड़िगा? धरतिया खाइ लिहिस कि आसमानवा खाइ लिहिस? अरे दुल्हनिया, हम नाहीं जानी का होई गवा, हम त वही झोरवा में लइ जाके धई देहे रहन, तब एकरे माने झोरवा ही खाई गवा। चली हऊ चौबला पढ़े बूढ़ा, हाँ, उल्लू बनावे चली हऊ। अरे बिटिया के बुलाई के कुछ पैसा दे दी, तब तक कहती है, हमें पता ही नहीं है। अच्छा, न कर दिया बूढ़ा। या माई, हम ऐसा ना सोचते रहते हैं, ऐसे कर। दीदी, ए दीदी, अरे दीदी का जय राम। कहाँ हो साले साहब, ऐसे अचानक आज कैसे आँख फाटी पड़े? ये फोनवा करके ना बताया कि हम आवत हई। अरे जीजा, दीदी के लगा किहे रहन फोनवा, कल है बाबू भैंस खरीदवइया है, तो 40,000 कम पड़त रहा, तो वो कल फोन किहे रहन दीदी के लगा, कहीं 20,000 हमें लगवा वाला ले जा, तो 20,000 वाला आने आए है। अब दीदी दे पैसा, 20,000 दे दे, अब 20,000 बाद में कहियो होए तो दे। रे मोरी मैया, इही को हैया काटे के ही लागे आवे के रहा। अब आवत अउआ किहिस, का जानी का करे पैसवा मांगे लाग तुरंत। कोहा मटकव हरामजादा, पैसा अपना उठा के धइली हू लुकवाई के, और चोरी चोरी नैहरे भेजवावती है। हमरे माई कहत यह छछंद करती हैं, अपने बिटिया के यहाँ पहुँचाई देहे हैं। हम कहाँ धरे है रुपया फुपया, हम नाहीं धरे है। कल्ले में लावती है कि नाहीं लावती है कि दी गमगमाई के? हाँ ना लिया। देखा भइया, एतनी छछंदई मेहरारू हुआ थी। महतारी के ऑपरेशन करावे के ताई जौन पैसा हम कर्जा लइके उहवाए हई, वो पैसा एक पत्ता कइ के बैठी गई रही। और देखा था भइया, गायब किही तो बातें छोड़ दिया, नैहरे ट्रांसफर कराई जाती रही। तो मार तो मटका तोहार दिमाग सही कइ दिया हैं। जा दीदी, तहूँ का जनी का झूठे हमका दौराए दे। ससुरऊ जैसे तोहार दीदी हईन, वैसे तुहूँ हया, बिना हमसे जाने समझे लब से चला आया। हाँ?